कहाँ होई गए? वो डाए रहे। का चिल्लात रहा थे हम? वो उहाँ डाए रहे चड्ढी काल नहाई के, का होई गए? का हम तो चड्ढी हेरत ही? तो जहाँ होए जा हेर के लाओ दे, हम पहनी। हम कतौ न जाब, जा पे हेर ले। हम तो हेरत ही, कतौ पावत ही। तू हमार कपड़ा हेर के देत है? तो तोहार हम ना हेर के दे, तो तू हमार न हेर के देबू? नाही, न देब, तोहार हम न देब। हमार एको दिन नहीं देते, हम इनके चली हेर के देई। जा जल्दी लावा। कतरो जाओ, हम देखत है सीरियल, जाई से। सीरियल देखत गया तो हम चड्ढिए बिना चला जाई का? चलो ना, जब तक के रोकत है का तो का? जा, जा, जल्दी, जल्दी जा, जल्दी जावा। ना जाओ। ना जाबू हेरे? एक आध दिन हमरो हेर के देहे हुआ, कुछ तो हमहू तोहार लाइक they देई। हूड़ा बाड़ी कामे नहीं करते, हम तो लखी थे कि तू हमार हेर के दे, हम तोहार हेर के दी। हाँ, तो तू आज हमार हेर के लावा, बिहान हम तोहार हेरा। नहीं, पहले हमार हेर के, तब तोहार हेरा। नहीं, हम नहा के आए ही, हमार तू हेरा पहले। नहा के हमहू आइत का, गए नहाए नहीं का हम। जा जल्दी। हम न जाब। जा जल्दी हेर के ला। हम जात ही। ए, जात ही हम फिर। जाते नहीं। इनके रोज की है नौटंकी है। रोज इनके एक से एक चीज हेराने रहत है। कितना हम रोज हेरी, हेरत हेरत थक गए, अब हेरबे न करब एको दिन। ये जनन नान के गदेला भा बाटे, इनका हेर के तेल, नून, कपड़ा, लत्ता सब इनका तैयार करी, तब जाई हम। जाए हेरे चाहे जिन हेरे, मुगिया के हेरतो हेरत। ए छोटका, हियाँ आवा, हियाँ आवा तनी के। हाँ, का बाटे? कहा तई चड्ढी डारू का? अरे, किस चड्ढी? अरे, हमरे मालिक के चड्ढिया लइ गऊ का? चड्ढी नहीं, पड्ढी लइ गई। हम अपने भला नहीं हेर के धइले, बतावत या चड्ढी लइ गऊ का? अरे, वही तरवा लाए खड़ी रहू, हम जानत रहे चड्ढिया लागत टारे आई रहू। हाँ, तो हम आपन कपड़ा टारत रहे। अच्छा। तू तो गजब चोरी लगावत है। चोरी ना लगावत, हमरा चड्ढी बरे किचाहिन होत है। तो का करी, हम ना टारे यही। चलो ना टारे, कोनो बात नहीं, का तो को चोरी लगावत है, तू बहुत छुई जात हो। हेरे के नाही कि हेरी कतो? कतो कहाँ हेरी? ई घरन देखा कतो होए, हम ना टार ओर के लइ गए, हम अरे जाते हम काम करे। पूरा शंका में रहे कि तू ही लइ गए हो। नाही, हम ना लइ गए। चला ना लइ गए तो कोनो बात नहीं है। जात ही। तनिके उस कहू जिन कि हमका चड्ढी चोरी लगावत रही, हम चोरी वोरी ना लगावत रही। नाही, कोई जरूरत नहीं कहे। हाँ, नहीं फालतू भाई कहे लागा भैया, चड्ढी कहत रही गई की। कहो, चड्ढिया में तनी देर हेरे पाए ना है, न तू हेरू तो तू पाऊ, तो चड्ढिया होए का गए? का चड्ढिया लेहे ही गुहार लगाए हैं? नाही ले यार, अब तू रहा, अब हम जाते ही बैग वैग आपन भर ले ही, अब चला जाते ही शहर। तोरे घरे से हम उबिया ही। सुना पहले ही का सुनी? कहा तही? हाँ, बतावा। चड्ढी बरे कहाँ जात हा? हाँ, तो का चड्ढी रोज हेराने रहे, हमार मिलबे न करे, तो का करब हम, बतावा? अच्छा, तब कमाए चला जाबे, चड्ढी। हाँ, अब हम जाते हैं। जा जी, पहले सुन ले हमार बतिया। बतावा। चड्ढी बिना नहीं जाई जात है। हाँ, तो का करी, तू बतावा। अब भाई, जौनी जाबे का पहन के नहीं का कही है? का कही है, का रास्ता में कतो खरीद के पहन लेबे। जा, पैसा ले यहाँ। पैसा का अब तोसे मांगत ही का? तोसे का मतलब है, चाहे ले होई, चाहे न ले होई। जा तो ठीक है। हम जाते हैं, वहाँ कमाई के देब पैसवा। अरे देबे है ये का? कुछ न देबे देब, जा। तो लागा। कुछ न देब। जा। बहुत अच्छी आउटी है आज तो। का बहिनी, तोरे मालिक कमाए गएन, बतउबो नाय भऊ। का बताई? आ तनिक गोझिया उझिया दइ दीत, लेहे जातेन हमरउ। अच्छा, तू एहमे तो बहुत तेज गया, दइ दीत गठरी बांध के लेहे जातेन, और कैसे लेके जातेन, ई बतावा। अपने मन से तो कहा, तू चुप्पे चला आया, नहीं केहू सामान दे देई है, केहू के ले आवे खोए गाँव में। अच्छा, सब बात छोड़ा, ई बताओ, अनौछुआ लपेट के कैसे जात रहे हो? अनौछुआ लपेट के रिसिया के गाँव हम। हाँ, केतना बड़े रिसियाने हैं। अब तू दुई परानी झगड़ा बहुत ज्यादा जानकारी ले आया है पड़ोसिन होई के। अरे। चड्ढी बरे गए हैं। चड्ढी बरे झगड़ा होई गया? हाँ। आ तो चड्ढी हेर के ना दे पाऊ हो। का दी, रोज हमके चड्ढी हेरान रहा। ये मोबाइल लेके दिन में खुचुर खुचुर करे कह दे नाही, और चड्ढी जो ना हेर के ना दे पाऊ, फालतू लड़ाई झगड़ा करे बैठ जात हो तू। हम लड़ाई झगड़ा ना करे बैठ जाए, जब रोज हेरवाए रही, कितना हेर के देबे। अब पता लागे, गाहक कमाए ना, अब पता लागे जो लेके चीज लउबू खरीद खरीद के, तब मालूम पड़े। अबे जौन दिन में सेल्फी लेत बैठी रहत रहू, सब हुकुम डोलावत रहू, आई जात रहा। ऑनलाइन कइ देबे सब, हाँ? सब। हाँ। ऑनलाइन मंगा ले, पैसो भेजी है तो, कहाँ तो। सही बात, या बहुत होशियार या, तब त जौन आ बैठी रहत हू। कब से कहत रही, जा, चला जा कमाए, चला जा कमाए। हम चड्ढी हेर के देत देत थक गई। हाँ, तो अब जौन अटे चड्ढी बरे की चाहे के चला गए। और जौनी जौनी गा होइहैं, सब बताइहैं, त कितनी बेइज्जती होए, बतावा तो। कुछ ना बताइहैं, कहिहैं गर्मी पड़ती है, ई बिना ना पहने हो। हाँ, जनी बहनी, ए तरह हम केहू ना देखे रहे ट्रेन में अनौछा पहिर के जात। अरे, लाइके पहिन लेंगे, कतो कहेन, कतो लाइके पहिन लेबे। चल, ठीक है, फिर बैठ के देखा, हम जात ही। अब मेहरारू मन से दुख झगड़ा ज्यादा दिन जानती है, नहीं चलत ना। अब जब हुआँ पहुँचिहैं ना, फिर मेहरारू के मया लागे, फिर भूल जइहैं। हाँ, वो तो सही है, अटल लगे रहे के बाद लड़ाई हो, दूर गए के बाद बहुत ज्यादा प्यार आवा। हाँ, तो फिर मयइहैं, फिर पैसा जब भेजिहैं, बढ़िया ही रकम रकम छोला समोसा मंगाए मंगाए खाबे। चलो ठीक है, ई बारे हमका लागत तू हेर के रखबो ना, बहुत जान जान भगावे के लखत रहू हो। चला ठीक है, हम जात ही। जा जा, अब मजे से पैसा आए, आपे खाबे। हाँ बहनी, बैठे बैठे खा, तोका पैसा मिले अब। जा जा, भले ही कमाई के भेजिहैं तो का दिक्कत ये है।